भैया बहिनी लोग, आज के वीडियो बहुत ही मजेदार बाय। और हाँ भैया बहिनी लोग, अगर एकरे पहले चैनल का सब्सक्राइब न करे हुआ तो चैनल का सब्सक्राइब कर दे जा और वीडियो का लाइक कर दे जा। कानी कवन पापी होई गई बाय। भैया बहिनी लोग, इतना मेहनत से कमाए वमाए के लेके आई थे, लेकिन एक्कौ दिन एक पैसा नाहीं बचत। कानी कवन पापी होई गई बाय। पापा, हम जानते हैं पापी कौन है। अरे छटंकुआ, तै सही में जाना थे पापी के आए? अरे पापा, हम घर में रह के न जान पाउब? आय, के आए पापी, के आए, बताओ तो। अरे पापा, मम्मी हुए पापी। ई का बात है रे छटंकुआ, तोर मम्मी हुए पापी? हाँ। कवन सबूत बा कि तोर मम्मी पापी हुए? जिस प्रकार मामा की पत्नी मामी, दादा की पत्नी दादी, नाना की पत्नी नानी, काका की पत्नी काकी और चाचा की पत्नी चाची होती हैं, उसी प्रकार पापा की पत्नी पापी होती हैं, पापी होती हैं। हाँ, ये सही कहे तै छटंकुआ, वह मोटकी ना है पापी। अब चली वका मार के भगाई घरे से, नाहीं त घरे के पापी अभी खतम ना हुए। भैया बहिनी लोग, पापी तो मिल गए हमें। अब आज का वीडियो बस यहीं तक। और हाँ भैया बहिनी लोग, एकरे पहले अगर चैनल को सब्सक्राइब ना करे हुआ तो चैनल को सब्सक्राइब कर दिया जा और वीडियो को लाइक कर दिया जा। और पूरा पूरा वीडियो देखे ताईं सभे भैया बहिनी लोग का धन्यवाद।